रजुआ देखात नाई है आज। अब बहुत होइ गए, कड़की छाया है। अब का करी, कौनो बगीचा में देखात नाई है सार, नहीं के का करी, लड़चटाई करत है। का बताई वका, मिल जात। रजुआ, ए राजू, गाजू, कहाँ हो यार? घंटियो पे यार नाई चलत, साइकिलियो लागत खराब वराब होइ गया है। कौनो इंतजाम तो होत नाई है, कड़की तो छाया है। का बताई, होत तो कुछ उपाय देबे करत। का बताई? काहे तोके बिलगात ना है, तोरे समन में खड़ा है, काहे हेरत हवे? ए गाजू, या आओ यार, ए गाजू, या आओ यार। बोला मर्दवा, काव कहत हउआ? अरे यार, तू कड़की बहुत छाया है। हाँ। बहुत दिन हो गए, बम्बई तो गईबे नहीं करे यार, 6 महीना तो पुरियन जात है। हाँ। अबे सदियो करे के बाकी है। हाँ। का बताई? तो का बतावे के, चला दारा भैया के फरमा में से मुर्गी चोरावा। नाही, मुर्गी चोराई तो ई बदे उ गलत बात हो जाई, कुछ चोराए वाला बात हो जाई। हम बताई, वही पोखरवा में चला जाए, कौनो भैंस गिराए हुइहैं। हाँ। मार पकड़ लूटा जाए, ऐसे कही के हो। ए मर्द, हमरे भैंसिया होखे। तोरे भैंसिया हो? तब का? सही? तो फिर? चलो, दुनू काय ले जाए रे? जा, आजे बेच ले। पक्का? पक्का। हो जाए इंतजाम। सुहाग रात ए, महादेव चला बा मर्द, सुहाग रात के व्यवस्था करो, तब बेचे देब। ए, धिया।